देखा छोटकी दुलहिन, पहली पहली दाईं तू ससुरारी आए हयू, त जतना जतना हम कहब वतना करियो, वसे फादिल एक्को काम किहियो ना। ठीक बा अम्मा। और सुना, तुहे खाली घर के काम करे के बा, बहिरे का काम बड़का ना देखिहैं। ये गोबर पानी गोरू बछरू देखिहैं, तू सबकी ताई खाना वाना बनायो, खाना बनायो, सबका खवायो और घर मा रहियो। ठीक बा अम्मा। सुना दुलहिन, हमरे घर का नियम बा, पहिले खाना बनाई लिहो, जब पूरा खाना बन जाए तब केहू खाए। पहिले घर का जितना लड़िका बच्चा है उनका खवाए दिहो, मनसेधुन का खवाए दिहो, तब वही लागे मेहरारू खइहैं। और सबका खवाए के बाद मा तब अपना खाना खायो। ठीक बा अम्मा। और हाँ, घरहिन में रहियो, नाय कहाँ लुपुर लुपुर कइ के दुआरे निकरि जाई। दुआरे निकर के लुपुर लुपुर किहियो ना, टोला मोहल्ला के लौंडे झुझुआ करत है हर वहर। अगर हरदम हरदम निकरबू दुआरे मोहारे लुपुर लुपुर, तो और हरदम कुल मिलाए आए आए दुआरी छेके रहिहैं। ठीक बा अम्मा, घरहिन में रहबे, घरहिन का काम करब, अब बहिरे ना जाब। हाँ, जितनी जितनी बात कहे है ध्यान देहे रहियो कि कौनो दिक्कत ही नाई ना, घर मा रहा, जवन मन कहे तवन बनावा, जवन मन कहे तवन खा। अच्छा, अब तू तिनची आराम कइ लिया, हम जात है दुआरे। ठीक बा अम्मा। रानी छोटका, अम्मा के बात के बुरा ना मानियो। हम जब नई नई आई रहन ना, तो हमहू के ऐसे सिखावती रही अम्मा। नाही जीजी, अम्मा बुरा माने वाली कवन बात बा, ठीक है तो कहती रही। अच्छा, अब तनी दूर से आई हू, थकी हू, अब तिनची आराम कइ लिया, आ हमहू जाई अपन काम देखी। भवानी परे जाए, जवन गाड़ी लइके गए रहे हमार बुढ़ऊ, ढक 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 एकदम हिलाए दिहिस पूरी देही है। मारे थका के लाग गए बा, तिनची आराम कइ ली। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? ए दुलहिन, तू खाना वाना बनाई लिहू, हम जात हई बाजारे। अब्बे लौट के आउब, तब खाना वाना खावा जाए। ठीक बा अम्मा, जा। बूढ़ा हमरे गई बाजारी, हमरे बड़की जीजी बहिरे कौनो टहल करती होइहैं। चली हम खाना वाना बनाई ली। नरी उनरी धई दिए ही, एका ओढ़े ओढ़े और नायक को टहल सही आत। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहाइल जाई, खूबे मजा लिहा। Remix DJ। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहाइल जाई, खूबे मजा लिहा। अरे बहिनी, जाई देखी छोटका खाना वाना बने भई कि नाय। दुई कवर खाए ली, जाई खेते ओते बहिरी आई। गोबर ओबर कब्बे न पाथ के छुट्टी कइ लिहन बहिनी। बिनौखा नाय जाई घसिया छोले, काहे से सीत परी रहत है यही दिना मा। अब मजे के जुड़ाए लाग बहिनी, कुहिरा जियस परी जात है। जब सूरज भगवान निकरत है, तिनची घम घम हुअत है, त सीतिया झर जात, तब घसिया छोले में ठीक रहत है, नाय घसिए कुल लथियरी जात है। बहिनी, जबले हम खाए ना ली, तबले हमार घर से निकरे के नाय मन कहत। जब छोटका नाय रही बहिनी, तब बनाई ली, खाई ली, तब वही लागे आराम से बहिरियाती रहन घासी पाते का। छोटका आई गई ही तो खाना वाना बनावत ही बहिनी, हम निधर के बहिरे टहल के ली थी। अब तो बड़ी देर होई गए बहिनी, खाना नाय बना। अब वही नई नौसरी है बहिनी, का कहबे करी। अब कुछ बोलब बोलब तो यह कहिहैं कि हमार जेठनिया बोलत है। जाई देखी बहिनी, कुछ बना हुआ कच्चा पक्का, खाए वाए ली, हम बहिरियाई बहिरे का, नहीं दुपहरिया ली ही बैठी रहब तो घास पात कुछ उबे न करे। आई हाँ बहिनी। होला कमर में दरदिया ननदी हरदिया मली दना। हो होला कमर में दरदिया ननदी हरदिया मली दना। हरदिया मली दना हो, हरदिया मली दना। होला कमर में दरदिया ननदी हरदिया मली दना। या बहिनी, भात बनाई लिहन, दाल बनाई लिहन, और सब्जी बनाई दिहे हई, रोटी बनाई के धई दिहन। बूढ़ा कह रही हमरी ताई टमाटर के चटनी बनाई दिहो। लावा फिर टमाटर यही गैसी भूज ली, और बनाई दी बूढ़ा के ताई चटनी। छोटका, आ जीजी, खाना पानी भा कि नाय? पानी का बा जीजी? दाल बनाई लिहन, भात बनाई लिहन, सब्जी बनाई लिहन, रोटी बनाई लिहन, वही टमाटर के चटनी बनावे जाती रहन। बहिनी, जवन आधा तीहा बना हुए लावा दिया, हम खाए के जाई खेते, हमें देर होती बा, तब यही चटनी वटनी बनाई। लेकिन जीजी, अबहीं त अम्मा अउबे नाई किहिन, जब अम्मा अइहैं तब्बे न सब जनी खावा जाए। अब अम्मा गई हैं बजारे, पता नाई कै बजे लौटे, कै बजे न लौटे। अब उनके आसा लखा बैठ के अगोरब तब तो होई बीती। लगे में 2 घंटा में लौटे, 3 घंटा में लौटे, यही बैठी रहब तो कै बजे हम घसिया छोलब। एक तो वैसे नींद भर के दिन हुआ था। ए लावा परसा बहिनी हम खाई, और तू यही बूढ़ा का आसा लखा। अरे जीजी, पगलाइ गए हउ का? अबहीं अम्मा खाए नाय हैं, बड़कऊ नाय खाए हैं, बुढ़ऊ नाय खाए हैं, गेदहरवो अबहीं नाय खाए हैं। और तू कहत हिया हमका खाना दिया? और तब और अबहीं बूढ़ा ही नाय खाए हैं, तो कैसे खाबू? अरे छोटकी, तै ज्यादा कानून न बताओ हमका, जल्दी हमें परसि के दे, हम खाए वाए के जाई खेते, काफी हमें काम करे जाए के बा। ए घरइन में थोड़ा ना हमका बैठे के बा कि घरइन में बैठे के बा, जब अइहें बूढ़ा तब खाबे। ला, ला परस के दे, हम खाई और जाई। लिया जीजी, ले जा खा। तो वैसे हमें दिया होत रही, तू और यही 1 घंटा लगाए दिहो। जाई झटपट खाए लियो, खाए के जाई खेते। यहाँ घाम होत बा, इनका बूढ़ा के बैठ के अगुवरी। बतावा ले, अबहीं अम्मा अउबे नाई किहिन, बड़काऊ खाबे नाई किहिन, बुढ़उआ नाई खाइन। अब बड़की जीजी पहिले न परसुआ खात चली गइन लइके। चढ़िन कराही आइके परसुआ लिहिन, लइ जाके रपट लियती हैं। बतावा, एकदम इनके बुद्धि नाई न। बहुत खराब मेहरारू हैं यही तो। अम्मा कहे रहिन कि जबले हम आउब न तबले खायु न, आ यही तो बनते बा तबे लइ गई परसाई के मार रपटी डावती हैं। छोड़ा, हमें कौन बा, हैं, नहीं तो। मोरी बूढ़ा बजरिया से आवती होइहैं, चाट चाउमीन गोलगप्पा लई आवती होइहैं। ओ मोरी बूढ़ा बजरिया से आवती होइहैं। ला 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 ला। का बताई, लखत लखत हमार आँख पिराए लाग। अबहीं बुढ़िया अउबे नाई किहिस। भूख के मारा जीव निकरत बाय। चला, भूख लागी हुए चाहे नाय, जबले बूढ़ा अइहें न तबले खाब न। काहे से बूढ़ा कहि के गए हैं कि जबले हम खाब न तबले खाइब न। अबहीं बुढ़उआ ना आए, बड़कउआ ना आए। अरे मोरी मैया, भवानी परे जाए, बैठे बैठे हमरे ओंघाई लागे लाग। चलत है यहीं सोई जा। का बताई, गए रहन बजारी, आ सोचे रहन आधा एक घंटा में लौटि अउबे, तवन आवत आवत हमका 3 बज गए। और घरे पहुँचत पहुँचत त 4 बजिन जाए। अरे का हम जानी इतनी लेट लागी जाए, नहीं तिनची और समकेरे निकरी होइत। अब का करबे करी, बिटिया खिया बर्थडे परा बा, अब सर सामान ना लइके भेजवाउब तब चार मनई ताना मारिहैं। वही मारे हम कहे लावा जाई, नतिनिया के ताई एक ठू कपड़ा खरीद ली, एक ठू जूता खरीद ली, ठंडी के दिन आए बा मोजा खरीद ली, कुल खरीदेन आपन, एक ठू स्वेटर लिहन, और बिस्कुट टाफी नमकीन एका कुल लिहन। हाँ बहिनी, पठाई दी थी कि दहरे खात है तिनची, आवत है त हमार बखान करत है, नानी हमार बिस्कुट दिया थी, नानी हमार नमकीन दिया थी। यही दुकानी से वही दुकानी हेरत हेरत कुल सामान एतनी जूनी होई गए। का बताई, जल्दी जल्दी चली, हमार पतोहिया बैठ के लखतिन हुए। अरे आइ गई अम्मा, यहरिया कहाँ जात है रे मोटकी? हे अम्मा, नहीं झलिया हो, खेतवा में सहादा काटा बा, जात है लइके आवे, जाई दू बोझ लाई के पीट ली, घासी वासी कहूँ हेरे मिलती नहीं। त लिच्छे हुए सहादवा खइहैं गोरुए। एक झउआ घास लाए है काट के अम्मा, घसिया होइ जाए और सहादवा होइ जाए, अपन मिलौनी खाई लेइहैं। कल है एक पूरी गेड़वा छोल के लइके आए रहन भाई, उहो धरा बा, अपन तीनों मिलौनी होइ जाए तो खाई लेइहैं। ठीक बा, जा, जा जल्दी पीट पाट के ले आवा। मजे के सामान जनात बा, दोनों झोरवा एकदम फुला फुल भरा बा। बूढ़ा लइके तो जाती हैं, लेकिन अब पूछ लिए बहिनी तो भड़क जइहैं। लेकिन हम जानत है का लइके आए होइहैं। हाँ, हमरे नंद खिया बर्थडे परा बा ना, तो वही कुल सामान पहुँचावे के ताई खरीद के लाए होइहैं बूढ़ा। अब्बे हमरे सबके लड़िकन के बर्थडे परी जाए, तो बूढ़ा के पैसा ही नाई रह जात, इनके पैसा में आगी लागी जात है, बरी जात है। इनके बिटियन खिया कुछ पर जाए बहिनी, तो चुप्पे में ले लेइहैं पासबुक, चली जइहैं बैंक के और निकाल लेइहैं पैसा, खरीद के ले अइहैं झोरा का झोरा, भर के धइ लेइहैं बहिनी लुकवाई के, जौने हमरे सब देखे ना पाई। तब के बलाई लेइहैं अपने दामाद का और कल्ले में सरकाई दिया थी। दिया हुए भाई, दिया दिया है तो दिया, हमसे हमरे काहे लागे? ए नहीं तो। लेकिन बहिनी जब बुढ़िया दुई आँखी करत हिन ना, तो देहिया बरी जात है। अगर देखे के हुए तो बिटिया पतोह दोनों के एक बराबर देखे, तबे नीक लागत है, तबे परिवार में खुशी मनहगा रहत है, नहीं वह मुँह फुलौवल हुअत है। और चाहे जकरे घर में बहिनी मुँह फुलौवल नहीं, बुढ़ियवन के जाति ज्यादा हुअत है। अरे बहिनी, हमसे कौन मतलब बाटे? जात हई हम सहादा पीटे, जौन करे के होए करे बूढ़ा। ए नहीं तो। कह दिया बहिनी तो छोला चला जाए, भात चला जाए, का करे कहबे करी। देखी हमार छोटकी पतोहिया का करत बिया। की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। अरे अम्मा, आई गयू? हाँ, हम तो आई गएन, लेकिन कैसे रे दुलहिनिया, तो यही जुनिया कैसे सोवत है? खाना वाना खाए है कि नाय? देखत है अबहीं किचनवा में सब खानवा धरा बाटे, अब बर्तन वर्तनो नाय मांजे है, पोछा नाय मारे है, यो कौनो उलर के सोवक जुनिया? खाना पीना खाए के तुरंते बर्तन वर्तन धोए के धइ लिए के चाही। बहिन, वैसे दुलहिनी के फर्ज हुए। अरे अम्मा, लेकिन अबहीं हम खाए कहाँ हई? खाए नाय हयू? काहे नाय खायू? जाए अम्मा, तुही तो कहे रही हो कि जबले हम आइ ना जाब, हम खाए ना लियब, तबले खायू ना। नाय कहे रही हो कि घर मा सब खाए लेइहैं तब तू खायू? हाँ? अरे हमरी मइया हो का दुलहिन, अरे हम गएन बजारी तो हम जानत रहेन आधा एक घंटा में लौटि आउबे, और बजारी में हमका 3-4 घंटा लाग गवा। और वही बजारी में हमरे भूख लागी है तो देखे छोला भटूरा बनत रहा, अपन दो प्लेट लेके खाइ लिहे रहन। हमरे नसा वही बैठी है, खाना वाना नहीं खाई। कहे रहे हो कि जब तक सब खाए नहीं तब तक ना खाई, तो कैसे खाई? हे भगवान, धन्य हुआ भवानी। अरे जब कहूँ चली जा करी, हम लेट वाला पेट होइ जाए, देर होइ जाए, तो खाइ लिया करा। ये लेट वाला पेट का हुआ है अम्मा? सोझे कह दिया कि बनाइ लिया करे, अब बनाइ के खाइ भी लिया करे। खाए पी ले तो उमर की बात है, सबेरे ही भूख लाग जात है, तो तोहरा रास्ता लखा करे, तब खाना ना खाए। नहीं दुलहिन, खाना वाना बनाइ के लइकन के दे दिया करा, खाइ लिया करे, मने जे जे घरे रहा, दे दिया करा, खाइ लिया करे, ओकरे बाद तू बस के खाइ लिया करा। हमारा रास्ता ना लखा करा। ना खाए ना, हमारा रास्ता ना खाए अम्मा। अब हमारा रास्ता ना लगे, बनाइ के आओ, खाइ लिया करी। ठीक बा अम्मा। जा, जा, खाइ पी लिया, बर्तन बर्तन धोइ के, अब खाना पीना बनावे के तैयारी करा। हमारा की दुलहिन है। चल हम पैरवा पियाइ दी, अब तो पकड़ाइ दी, बढ़िया से कह दी, खाना पीना करा दी दिए। हाँ, चल, अम्मा, ये कोनो काम ना, ना, वही काम, ये से काम हो जाए। ए दुलहिन, 3-4 मिनट का सब्जी ले आए हैं। जौन तोहरे मन कहे तौन बनाइ डालाई। और मन कहे दालियो बनाइ लियो। ठीक बा अम्मा, बड़ा चल रही है। हमसे कहे कि जब तक सब खाए ले लिए, तब तक खाए ना। अरे इनके तो बूढ़ा की आदत बैठी है, हमसे ले लेंगे। बूढ़ा आदमी को बैठी नहीं जाए। अरे बूढ़ा बजाई छोला भटूरा का रखी नहीं जाए। ये भूख के मारा हमारा दिल निकल जात बा। हे भगवान। चला बूढ़ा तो कहीं नहीं जाए, तू भले खा लिया करा, हमारा रास्ता ना लखा करा। भले खा लिया करा, तुम्हारा रास्ता ना लखा। हम तो कहते हैं, बनिया, बुढ़िया पूरा दिन हमका झुलवा के मार डाला इसे। संझैया तो होई के बा बहिनी, लेकिन भूख के मारा दिल निकलत बा। जा कहीं थोड़ा खाना खा लिया बा। चला अम्मा, कम से कम आज तेल दिखाई दी, पैरा वैरा रख के उठा, डाले फुर्सत मिल गया। वैसे एक दिन तेल चलवाई के धनवा दलवाई लिया, और लाके घरे घरे उठे जान लिया, साल भर के छुट्टी मिल जाए। हमार माई तेल करे, तोहरे बड़ा तेल दी रहा पटका। हाँ, हाँ, तू तो बड़ी तेल करा रहा। अरे नहीं भैया, गोरू बछरू खेती बाड़ी, इहे मोटकी के संभाले बा। तू सब बेरे धरदम बैले बैले रहा क्या? हाँ, अम्मा देखत का है, जैसे लगत बा खेती बाड़ी, ये तेल करत है। अब ना करी तो पता चली जाए। और का भैया, पाँच छह मजदूर भर के काम अकेले मोटकी करत है। एक मजदूर का मजदूरी 300 रुपया बा ऐसे ही। सोचा, कितना रुपया तोहार खर्चा हो जाए। अब तो मैं इनका जमाना के बारे में, अब तो कुछ कह दी कि हमें इनका लाई दिया, पहले वो वाला, इनके कुल पैसा ले जात है। हमने तो इनके रुपया नहीं लगे। अरे घर परिवार में कहीं खर्चा रहा, तो ना बचत हुए, कहीं बचत लगे, कमाई लगे, तो खरीद भी देंगे। वो भी पता लग जाता है, झूठ है। छोटका, ए छोटका, अरे खनवा बनि गा हुआ त अम्मा का अपने बड़कऊ का लेहे आवा। तू ना खाबू जिज्जी? अरे लावा पहले इनके सबका दिया, अब फिर हमहू के दे दिहू बदिया में। गोहराई दिहन बूढ़ा, अब लइके अउबे करिहे। लिया अम्मा खा। लावा धरा दुलहिन। जा अपने बड़की जिज्जी का अपने बड़कउओ के ले आवा। खा जिज्जी, कुछ घटे बढ़े तो हमका गोहरायु। अरे दुलहिन, कुछ घटे बढ़े तो अब्बे हम चमेलिया के बलाई के ओसे मांग लिया भाई। एक काम करा दुलहिन, जा तू परस के खाई लिया यही लागे, ना बैठी रह जाबो। हम खाई लिहन अम्मा। खाई लिहू? अरे अबहीं हमरे सब खाबे ना किहन, तू पहिले बनाई के खाई लिहू। अबहीं तोहार जेठ नाय खाइस, जेठान नाय खाइस, ससुर नाय खाइस, सास नाय खाइस, आ तू खाए के बैठी गयू। तू ही तो कहे रही अम्मा कि हमरे सबका आशा ना रखियो, तू बनाई के खाई लेवा किहू। अरे पगलेंठा, हम तब कहे रहन जब केहू घरे रहै ना, बहिरियान रहै बहिरे, तब का कहे रहन। सबेरे मनई बहिरियाई जात है, बड़कऊ खेते चली जाए, तोहर बड़कऊ खेते चली जाए, बुढ़ऊ खेते चला जाए, हमहू बहिरी आई जाई थी एहरी बहरी। तब सुबियरे हम कहे रहन कि जब लेट लपेट देखा करा तो तू खाई लेवा करा। समवा के टाइम एक हम नाय कहन है कि रतिया में खनवा बने तू पहिले खाई के बैठी जाए रपट के। ये जुनिया कवन लड़िया ढकेले केहू जात बाटे कि देरी लगाई दे, टाइम पे ना पहुँच पाई घरे। हमरे सब यही घर ही बैठी है, तबो ये अपने बने के पहिले रपट लिहिन। ये कौनो कायदा हुए तोहार? ये सहूर सिखाए है तोहार माई कि बनाई लियो खाना और खाए के रपट के बैठी जाए अपना पहिले? बूढ़ा बुढ़ऊ, जेठा देवरा सब बैठे रहि जाए। अच्छा हे अम्मा, हमरा नैहरे वाले के दोष ना दिहियो। हाँ, तू ही तो कही हो, वही दिन हमसे कहि के गयू कि जबले हम आउब ना तबले खायू ना। पूरा दिन बैठी रहि गयन है, जबले आयू ना तबले खायन ना है। संझक लौटी हूँ तो संझक हम खाना खायन है। तो वही दिन कही हूँ कि बनाई के तू खाई लेवा करा, हमार आशा ना लखा करा। तो आज हम बनाई के खा लिहन तो वहू ताईं तू चिल्लाती है। उल्टा चलती है, सीधा चलती है, ये हम का समझे में नहीं। अरे भाई भैया, लागे बा एकदम बकलेंठाई बा काई। हाँ, और का अम्मा, सही तो कहती बा छोटकी। आ तू ही तो कहे रही हू कि बनाई के खाई लेवा करा। अब खाई लीस तो कौन गलती कइ दिहिस? अरे जाए दे रे अम्मा, अपने हिस्सा भाई तो खाए बाटे, का हियाँ दूसरे के हिस्सा खाई लीस। अच्छा ठीक बा श्री देवी, जा जा दादाई, जब तोहार मन कहे तब बनाई के खायू जा। लागत बा एकदम मुँहे मिली गए है का घोंचुए। आ तू मोटका, तू का टुपुर टुपुर बोले लागी हू बिचवा में? अपनी खाना सहूर सिखवइया है का? जौने के मारा तो तुमका बहिरे खदेरे रही थी, अब उनका घर में कि जौने एको सहूर सिखावे ना पावे आपन। हमार सहूर का सीखी है बूढ़ा, तू तो वैसे सिखावे ताई बहुती है। हाँ, एक बार हम कुछ कहबे ना करी, चाहे नीक करें चाहे बेकार करें। ए चला हो, चली अपने कोठरी में खाई, ना अब हियाँ खाब तो होई जाए झगड़ा। खाते पियत के हमरे घरे बवाल हुअत है। चुपाई मार के बैठ के खा। खाना खाती हैं, चली कुदाना कूदी थरिया लइके यार से बाहर। खा रे माई, खा, खा। सबके खिया जनाइन दिहन, अब दुई घर और बचा बाटे, चली वहू जनाई दी, छुट्टी पाई। चली तैयारी करी। अरे अम्मा, कहाँ बहरी आनी है यू? हे चटकीला बहिनी, जात रहन खेते ले, कहन पलकिया बोआए है, जाई देखी आई जामी वामी बा कि नाय। आ तू कहाँ बहरी आनी है बहिनी? अरे अम्मा, तोहरे नवरिया जातिन रहन हम, तोहरे घर अहिन। काहे बहिनी, कौनो काम वाम बाटे? कौनो रहना बाय? अरे नाही अम्मा, कौनो रहना नाही ना। आज हमरे बेटउआ के बर्थडे हुए। हाँ, पहली दाईं बर्थडे मनावत है, त गउँवा भर में सबका जनाए है। त चली आयु अम्मा। सोहरा ओहरा गउबू बहिनी कि खाली केकवा कटवाउबू? नाही अम्मा, कथा सुनब, सोहर गवाउब, लड्डू बंटवाउब और केकवा कटवाउब। अरे बहिनी, तब तो तगड़ी पार्टी बाटे, काहे ना आउब? आउब। अच्छा हे अम्मा, अपने आयु, अपने बड़की पतोहिया के लेहे आयु। सुनी थी वे गाना वाना बहुत गावत हिन, डांस वांस बहुत बढ़िया करत हिन। हाँ, हाँ बहिनी, हमार पतोहिया नाचे गावे में एकदम फारवट बाय। चाहे जस गवावा, चाहे जस नचवावा। अच्छा तो ठीक बाय अम्मा, तू चली आयु और अपने पतोहिया के लेहे आयु। समोसा वमोसा छनवावत है अम्मा, नाश्ता पानी के व्यवस्था बाय। अरे, अरे, चटकीला बहिनी, तब तो जरूर है आउब। चला फिर अम्मा, तोरे खिया जनाई दिहन, अब ललका घर और बचा बा, उन्हें खिया और जाए जनाई दी, बस जान ला पूर होइगा। लिया ले, ललका भेटाई गई। भले मिल गई ललका बहिनी, तोरे घरे जातिन रहन। अरे का वा हो चटकीला दीदी, कौनो वरहना बा का हमका हेरती है गउँवा भर में? अरे नाई ललका बहिनी, डेरा ना, कौनो वरहना नाई ना। ई कहत है ना, आज हमरे बेटउआ के बर्थडे हुए, तो केक वेक कटे, सोहर वहर गवाउब, चली आयु 3-4 घंटा की ताई। अच्छा, अच्छा, बर्थडे मनावती है बेटउआ के। चला ठीक बा बहिनी, आउब, काहे ना आउब? आखिर हम तोहरे खिया ना आउब तो हमरे खिया परे तो हमरे खिया आउबू। और का, जब तू जाबू केहू खिया तो तोहरे खिया सब जाए। ठीक बा बहिनी, तो जाने रही, अब चली आयु समकेरे सब जनी। हाँ, हाँ, आउब, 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 चटकीला दीदी, आउब। ये हरिया कहाँ जात है रे ललकी? कहूँ हमरे घर तो ना जाती बा, हमरे पतोहियन का जाके सिखाई दिए। कहूँ ना अम्मा, जात है प्रधान खिया ले, हमार राशन कार्ड कटि गवा बाटे, जात है वह जोड़वावे। अच्छा, अच्छा, जा फिर जा जोड़वा आवा बहिनी, जा। देखी कौनी वरी जाती है, ना झूठ बोल के हमरी वरिया चली जाए। इन्हन के ऊपर हमें विश्वास ना रहत, ऐसा ना हुआ चली जाए हमरे घरा, हमरे पतोहियन का सिखाई दिए, आगी लगाई दिए। जब ई चली जाए तब हम जाब, देख ली कौनी वरी जाती बा। हाँ, ई तो पूरे प्रधान के वरिया चली गए। चला जाई, हमहू खेतवा देख आई हाली से, लौट के आई तो जाई चटकीला खिया। देख आयन खेत, पलाकित बहुत बढ़िया जामी बाटे। धनियावो कहूँ कहूँ छिटवाई दे है, धनियावो जामती बाटे। मुला एक कोहा अलगे धनिया बोआउब। हाँ, इकट्ठे रहत है तो कुल झमड़ी जात है, अच्छे से धनिया होती ना। एक कोहा अलगे बैठाउब तो खूब नीक के फरे। जाई आज बर्थडे में बढ़िया समोसा वमोसा खाए आई, तो बिहान जाए के धनिया वनिया बोआउब। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा अम्मा? ए दुलहिनिया, चटकिलिया के आज बर्थडे बा, ओकरे बेटउआ के। त बलाए हैं, आवा चला, हमहू तुहू चली। चला अम्मा, हम तो तैयारे है। चला, केक वेक त खाए के मिलबे करे, सोठौरो की जान खाए के मिले। अरे हाँ, केकउ मिले खाए का, समोसा छनुआए बाटे, और लड्डुइयो खाए के मिले, सोठौरो कुल मिले खाए का। चला अम्मा, तब तो ठिकानी बा आज। अरे चलत यहाँ तो गाना वाना गावे के परे, डांस वांस करे के परे। यहमा कवन बड़ी बात बा अम्मा, गाना गावे में नाचे में तो हम आगे हइये है। अच्छा ठीक बा, फिर चला, चला हम आवत हई। पहिले अपने छोटकी पतोहिया के सहेज दी, कुल बताए बताए दी तब जाई। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का बा अम्मा? ए दुलहिन, चटकिलिया खिया बर्थडे बा, हमरे सब जात हई वहीं। तोहार जेठनियो जात बा, हमहू जात हई। आ तुही अकेले घरे हयू। त सुना दुलहिन, अकेले हयू तू, अगर केहू आए, गोहराए वोहराए तो निकरियू ना, ना लप्पा से निकरी आवा। ठीक बा अम्मा। नाहीं तो जानत हू दुलहिन, गाँव का हमरे जौन मेहरारू हईन ना, बहुत खुर्राहटी हईन। अड़ोसिन पड़ोसिन चाहतिन नाहीं कि इनके घर मा खुशहाली रहे। ठीक बा, अगर अइहैं केहू अड़ोसिन पड़ोसिन गोहरइहैं, त बोलियो ना, और घर मा बैठाइयो ना कि बैठाए के चला बैठ के बतला। ठीक बा अम्मा। हाँ, नाहीं त हमरे टोला पड़ोस के मेहरारू बहुत आगी लगौनी है। यहर का बात वहर, वहर का बात वहर करतीन रहत हिन। केहू अइहैं त कह दियो कि हमार अम्मा हई नाहीं, जा, जब अइहैं तब आयु। ठीक बा अम्मा, तब हम जात हई, अपन अच्छे से रहियो, देखियो घर दुआर। जा अम्मा, हम देखब, जा। जैसे जैसे अम्मा कहे हई वैसे वैसे करब। जाए कपड़ा प्रेस करे के रहा, कई के धइली, तब दूसर टहल करी। ससुइया मोरी कुटनी हाय दैया दैया, ससुइया मोरी कुटनी हाय दैया दैया, हाय दैया दैया, हाय दैया दैया, ससुइया मोरी कुटनी हाय दैया दैया। एक ठो कम्मर खरीदे रहन, बूढ़ा देख के ललचियाई गए रही। कहत रही कि कपड़ा वाला आए तो हमका बलायु। कमरा वाला आइ ग बाटे, अब अपने दुआरे बैठाए के आए है। अब बूढ़ा खेरत है, बूढ़ा कहूँ पता ही नाहीं ना। बूढ़ा, ए बूढ़ा! अम्मा, अरे ए अम्मा, हई हो कि नाहीं? देखई है, हमरे बूढ़ा के जात देरी नाहीं भई, अब आई गई एक जनी। अरे अम्मा, अउतू नाहीं दुआरवा, कब से गोहरावत हई, सुनती नाहीं हयू। अरे केहू बा हो घरा मा? बड़की जिज्जी, ए अम्मा। हाँ, हमार बूढ़ा कहत रही कि हमरे गाँव के मेहरारू बहुत कुकुरी हैं। लागत बा सही बात ही हुए। कब से गोहरावत ही हैं, केहू बोलत नाहीं ना, तब गोहराए जाती हैं। अरे केहू निकरतू दुआरवा, केहू बा हो? बहुत जोर गुस्सा लागत बा, का जानी के हैं आई के कब्बे से चिल्लाती हैं। वही गोहरावे, हम बोलबे न करब, न जाबे करब। मानत हई बूढ़ा कहूँ चली गए होइहैं, तब उनका बड़की पतोहिया त होए। अब बड़की पतोहिया अगर कहूँ चली गए होए, त छोटकी पतोहिया त होबे करे, वो त कहूँ बहरौ नाहीं निकरत। लेकिन देखा तबौ नाहीं बोलत बिया। दुलहिन, अरे ए छोटकी दुलहिन, अरे हुआ बहिनी घरन त निकरा बहरवा तिनची। अरे बहिनी केहू बा घरा मा? चलियो नाहीं जाती, कब से कान खाए हैं। केहू बा नाहीं घर मा, जा। वाह, बोली इनके छोटकी दुलहिनिया। अरे छोटकी दुलहिन, तंची तू ही बहरवा निकरियो, तू बड़ा जरूरी काम बा। नाही, हमरे घरे केहू बा नाई ना, हम निकरब ना। अरे बहिनी, बड़ी इंपॉर्टेंट बात बा, तिनची सुन लियबू त का होई जाए। बड़ा जरूरी काम बा दुलहिन, तिनची सुनी नाई लियतिउ। लागत बा इनके भदरा उतरा इनका परे। हाँ। का बा, कब्बे से गोहार लगाए हउ, दुआरी छेक के खड़ी हउ आई के। अरे दुलहिन, ई कैसे बोलत यहाँ तू? कौनो काम बा तबे न आए है। हमरे घरे केहू बाई नाई, जा, जब बूढ़ हमरे अइहैं तब आयु। अरे दुलहिन, ओस कौनो विशेष काम नाई ना। एक ठो कम्मर खरीदे रहन कलिया हम, तो तहार बूढ़ा ललचियाई गए रही, कहिन कि बहिनी, अब की आई बिके तो हमहू से बताई दिहु, हमहू खरीदब। और नाही तो मौका पर ना रहब तो तू लइके धई लिहु, और हम बदियम तुमका पैसा दे दियब। तो कमरा वाले आए हैं, वह रुकवाए है तोहरे दुआरिया, और कमरवा लइके धई दिया थई, और बाद में तोहर बूढ़ा पैसा वैसा दे देही हमका। कमर झम्मर हम ना लियब, हियां से जा। अरे दुलहिन, तू तो जैसे कटही कुकुर, सोझे मुँहे बातें ना करती है। हाँ, हाँ, अम्मा कहे हैं कि केहू फालतू बोले के जरूरत ही नहीं ना, अड़ोसिन पड़ोसिन बहुत चुंगल खोटिन हुआ थिन, बहुत हरामी रहा थिन, सब झगड़ा लगावे आवा थिन। हियां से निकरा कर ले अम्मा, हमरे दुआरे देखाए ना पारू आज के बाद। देखा दुलहिन, तोहार हम बूढ़ा हमसे बड़ी चिरौरी किहे रहिन, 2 मिनट यहीं बैठी जात है तोहरे दुआरिया, अब आई गई है तोहार बूढ़ा, उनका कमरवा दई दिया, तब वही लागे जाब। जा दिया कि धक्का मार के तुमका भगाई, निकरा, निकरा हियां से, निकरा हमरे घर से, भागा। अरे मोरी मैया, गजब पतोह बाटी दादा, तू तो जैसे मनईन मनई रहत। गाँव देश का मनई तुमका गन्हात है जैसे जवन मेर तू भगावतिया। हाँ, हाँ, हमें गन्हात है मनई, जा भागा, निकरा हियां से। और दोबारा हमरे ससरे, तोरे दुआरी हम कहियो झाँकै ना आउब। हाँ, हाँ, जा ना झाँकै आयो। बतावा ले, गौवा ऊपर पतोह आए हैं ये, और केहू घरे नाय पतोह है। इनकी खान तो केहू घर का पतोह नाय है। गाँव देश में ना रही है ये, इनका गाँव देश के मनइन से काम ना लागे। बतावा बहिनी, मनइन नाय चिन्हती जैसे। अड़ोस पड़ोस का मेहरारू बा इनका सिखावे आवत हिन। ये कहूँ किंदर परी आए हैं। अरे मोरी मैया रे, अनकई ना खड़ा दिया खा, जवन गुर्राए गुर्राए बोलत हियाँ। जात हई, अगर मिल गई तोहार बूढ़ा ना, तो 10 गारी से कम ना दियब अनका। जौन हमसे कहे रही कि कम्मरवा हमार खरीद के धई दी, हमरे घरा पहुँचाई दी। उखड़ परत जा कुल घरे, तोरे घरे दोबारा झाँकै ना आ। हाँ, हाँ, जा, ना आई झाँकै। तुहे हम बलावे गए रहन है, का करे आई हो? देखियो बहिनी, गजब ई दुलहिन बाटे दादा, यस पतोह तो हम देखे नाय रहन कहूँ। जात है कि नाय? जात है, है मसीनिया। बतावा ले, हमार बूढ़ा कहे रहिन ही, अड़ोसिन पड़ोसिन के वही है तो घरे में हलाई ना दिहो, ना बैठाई दिहो। एक बार हम भगाई दिहन। जाए, आवे चाहे ना आवे, हाँ, नहीं तो। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। रोज हमार दीदी फोन लगाए लगाए कहत रही, "भैया चला आवा, भैया चला आवा, मोह लागी बा।" 5 साल के बाद आज बम्बई से घरे आयन, हम कहा लावा चली पहिले अपने बहिनिये खिया हो आई। अब्बे हमार बहिनिया जहाँ हमका देखे तहाँ लप से छेना वाना लाए के खवाए, बढ़िया पानी वानी दे जुड़ जुड़, जियरा जुड़ाई जाए। दीदी, ए दीदी। यह देखा, फिर कौनो उछिन्नी गाड़ा आए गवा। हमार बूढ़ा कहत रही कि यह गाँव का लवंडे बड़ा खुर्रहट है। हाँ, हरदम घूमा करत है गली गली। अब बहरे निकरियो ना, हमें लागत कौनो लफंगा आए आए बा। अरे दीदी, हम आए गएन, बहरवा निकर। दीदी, जानो कहूँ गए बा हमार दीदी का? अरे हाँ, की जान हमार दीदी खेते गए हुए। लाओ ओकरे पतोहिया गोहराई। बड़की दुलहिन, ए बड़की पतोहिया, बड़की दुलहिन, दीदी। उछिन्नी गाड़ू, अबहीं के दीदी दीदी कहत रहे, तब के बड़की पतोहिया, बड़की पतोहिया करत है। जानत है, कैसे हम गोहराई, कैसे इनके दुलहिनिया निकरे, लेकिन हम निकरे वाली ना है भगवती का लोटू। बतावा भला, इतनी देर से हम आए के खड़ा है, इनके घर के मनई केहू निकरे ना आए अबहीं। हमार दीदी बदल गए का? दीदी, ए दीदी, देखा इहे हमहू पगले हई। शहर में रही थी तो हमें जैसे गाँव के उहे भुलाई गएन। अब टहली के दिन हुए, किरण हमार दीदी और के पतोहिया बड़की चली गए हुए खेते। लेकिन सुनेन हमरे दीदी के छोटकियो बेटा वो बियाहवा होई गवा, छोटकी पतोहिया तो आवती हुए, लावा वही के गोहराई। छोटकी दुलहिन, ए छोटकी पतोहिया, अरे निकरा केहू, छोटकी दुलहिनिया। आहि रे दैया, जानी माहुर गाड़ू तोहार माँ से चिचुअरी, हमका बलावत है। वही कहत रही हमार बूढ़ा कि हमरे गाँव के लवंडे बड़ा उद्दंड आया है। हाँ, थोड़े बहुत हरामी है। देखा, पहिले कहिन, "दीदी, दीदी," आ तब के कहत है, "हे बड़की दुलहिन, हे बड़की दुलहिन।" अब सीधे छोटकी पतोहिया, छोटकी दुलहिनिया। ई कौनो लुच्चे लफंगा या उछिन्नी गाड़ा। अब हम बोले वाली है ही ना, न बोलब न निकरब। अब आधा घंटा चिल्लइहैं तब कि अपने चला जइहैं। दीदी, ए दीदी, बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, बतावा भला, 5 साल के बाद अपने दीदी घरे आई ही। अब हमरे दीदी घर का मनई केहू निकरता ही ना है कि दाना पानी दे दिए कुछ। दाना पानी तो बतिये छोड़ दिया, केहू बोलत ना आई ना। हमरे दीदी के घमंड होई गवा। अरे तो भाई घर दुआर बनवाए लिही, दोनों बेटवा के बियाह करवाए दिही। और सुनत हई चार पहिया पाए गए हैं। अरे जब इतना ढेर के धन दौलत पाए हैं, घर दुआर बनवाए लिही, तीन अमीर होई गई, तो भुलाए जाबे करिहे भैया का। एक दाई और कहत हई, दीदी निकल आवा, नहीं हम चला जाबे। जा चाहे उखड़ पर उछिन्नी गाड़ू। हाँ, हम का करी? जात हई दीदी, और दोबारा तोरे घरे देखाई न पड़ा। देखाई पड़ा चाहे न देखाई पड़ा, उछिन्नी गाड़ू। जात हई ददई अपने घरे, अपने दीदी खिया कान पकड़त हई, दोबारा हम नजर न आउब। हमार दीदी गौने बियाहे फोनो कई के बलाई ना, चिरौरी करे तबो न आउब। बतावा, इतना बड़ा अपमान। हम तो कहन दुलार मान के हमरे दीदी हैं, चली दीदी खिया, पहिले दीदी से मिल ली, तब वही लागे अपने घरे जाब। हमरे दीदी घर का मनई केहू सोझे मुँहे बात ही ना करत है, केहू बाहिरे ना निकरत है। जात हई, और दोबारा देखाई न पड़त तोहरे घरे। जा भगवती का लूटू जा, के तुहे बलौते बा। एनी मारू गाड़ू गए, हमार बूढ़ा कहे रही ही कि लुच्चा लफंगा आवे तो निकरा ना करा, भले नाई निकरन, भाग गए। अरे अम्मा, बहुत मजा आई ना चटकीला खिया, बढ़िया केकवा खाए के मिला, सोठौरवा खाए के मिला, लड्डुइयो खाए के मिला। और तो और अम्मा, गरम गरम समोसवा खाए के मिला। हाँ रे मोटकी, सही कहत है, तगड़ी व्यवस्था करवाए रही चटकीलिया। अरे हे बूढ़ा, हे तिनची रुका ता। का आवा रे ललकी? का बताई अम्मा, गुस्सा तो हमरे इतनी जोर से लागी रही ना, यह मन कहत रहा वही चटकीले खिया तुमका झारी दी, लेकिन हम कहन चार मनई बटुराए हैं, नाता रिश्तेदार हैं, एक मारा कुछ कहन नाय। अरे बहिनी, कौन वरहन कई देहे है तोहार, इतनी गुस्सा भई है? कहो बूढ़ा, कौन पतोह लाए है, का सहूर सिखाए है अपने पतोहिया का? तू हमसे कहे रहू कि कम्मरवा वाला आए तो हमका बतायू, हमहू खरीदब कम्मरवा। तो कम्मर वाले आए रहे तो तोहरे घरे गए, हम कहन जाई लपक के अम्मा के बलाए लाई, और नहीं तो कम्मरवा दे दी, कह दी ले लिए। उसे कहे ना आए रहन बहिनी कि जब हम ना रहब तो हमार लइके धई लिहू पैसा, हम तुका दे दियब बदिया में। अरे बूढ़ा, तोहरे घरे गएन, भल भल गोहरायन, भल भल गोहरायन, लेकिन जब कहा तोहार छोटकी पतोह बोले हुए। अब आधा घंटा चिल्लाए के बाद में जब निकरबो किहिस त जवान मियर बोली। कहत बे, "भागा, भागा, हमरे घरे का करे आए हो? हमरे घरे आवा ना, हमार बूढ़ा मिनहा किहे हैं।" हम कहन, "दुलहिन कहूँ दूर के ना होई, तोहरे अरिया बगलिया के होई, टोला पड़ोसिन।" तो कहत बे, "अरे, तब तो एकदम ना हमरे दुआरी बैठा, भागा, भागा। हमार बूढ़ा कहत हिन, टोला पड़ोसिन बहुत हरामिन हुआ थिन, चुगुल खट्टी हुआ थिन, हमका सिखवाए आए है।" कहत है अम्मा, जवन धक्का मारिस कि गिरे से बची गयन हम। हे बूढ़ा, आज के बाद तोहरे दुआरी हम देखाए न परब कहियो, हाँ? जब ले तोहर छोटकी पतोह रहे। मारा ऐसा नाय जानत रहन तोहर पतोह है। बतावा, दुनिया ऊपर भई है गाँव में, और केहू से काम न लागे तोहरे सबके। ये सब सिखाए है उनका, ये सब बात करे चाही टोला पड़ोस के मनइन से। अब मजा आई बूढ़ा, खूब सिखावती रही, या सकारा, ए दुलहिन, वा सकारा। ए बूढ़ा, आज के बाद हमसे बोलियो ना, कम्मर खरीदे को चाहे रजाई खरीदे को, जाए जहाँ मन कहे तहाँ से खरीदियो। आवा ले, इनका पतोह सोने के भई बा, इनके घरे जाए तो इनके पतोहे बेइज्जती करे। आगी लागे जाए, तोरे घरे केउ देखाए न पारे। ई काव रे मटकी, ई तो उल्टा होई गवा। चला थई अब नानी के बताई थी। का बताई, सोची थी नीक और निकर जात है बेकार। समझाए थी हम नीक ही नीक, और का जनी कैसे गड़बड़ाई जात है। अरे अम्मा, ई त मामा हुए बम्बई वाले, त बोलतू ना मटका। हेलो, हाँ मामा जी, पैर छू के पाँव लागी। सुखी रहा। अरे मामा, इतना गुस्सा में काहे बोलत हा? खाए वाए नाय हया का? बड़की पतोहू, तू बोला ना हमसे, दीदी से बात करावा। अरे मोरी माई रे, मामा गुस्सान है अम्मा, लिया बोला। अरे मोटका, हंडा फ्री करती ना, अब सुनाबे करे। हाँ मामा, लिया बोला, मोबाइल हंडा फ्री करे है, अम्मा सुनती है। हेलो दीदी। हाँ भैया, भले हया? अब भले होई चाहे मारी जाई, तुहसे कवन मतलब बा? अरे हमार भैया, ई काहे कहत हा? काहे ना कही, तोरे घरे आए रहन है, 1 घंटा ले चिल्लानन, तोहरे घर का मनई केउ निकरा है? हम जानत हई दीदी, अब अमीर होई गयू ना, घर दुआर बनवाए लिहू, पैसा होई गा तोहरे, यही मारे तोहरे घमंड होई गा। बतावा, ना केउ जनी दाना पानी देहे होतू, कम से कम बहरवा निकल के हालिन चाल पूछ लिहे होती। ए हमार भैया, हम घरा रहबई नाई किहन, कब तू आए रहे? अबहीं है 1 घंटा हुआ तो बा, राही में पहुँचा है, सड़की पहुँच गया है, अब जात ही गाड़ी पकड़े। अरे हमार भैया, लौटी आवा, हम घरा आए हैं, आवा तुहे दाना पानी कराई। बरी जाए तोहर दाना पानी, हमें ना तोहरे घरे अब आवे के बा दोबारा। एक दाईं आए के अघाई गए, अब दोबारा देखाए न परब। अरे भैया, हमहू अत बड़की पतोहिया यही गाँव में जनी खिया बड्डा रहा, वही बड्डा में गई रहन है। और हमें कौन पता रहा कि तू आवत है। अरे तू गई रहू, बड़की पतोहिया गई रही, तो छोटकी पतोहिया घरा रहीन होए। हाँ भैया, छोटकी पतोहिया घरा रही, पानी वानी नाई दिहिस तुहका? चुप मार तू दीदी, पानी पूछे कहती है, उ बहिरे नाई निकली कि आए के हाल चाल हमार पूछ ली। आही रे हमारी मैया। बस दीदी, अब हमार तुहार रिश्ता खत्म। आज के बाद हम तोरे लगे न फोन करब, न तोरे घरे आउब। अरे नाई हमार भैया, ऐसा ना कहा। ठीक बा दीदी, रखत हई फोन, टाटा बाय बाय। वाह दिया खाए अम्मा, काट दिहिन मामा फवन। अरे हमारी मैया, वो जवन पतोह पाई गयन ददाई। भाई हमार आए रहा, कम से कम निकर के हालिन चाल पूछ लिए होतिन। रुकी रहा, इनका खबर हम ली थी आज नीक के। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया, का वाले ललकी आए रही, वका ये धकिया धुकिया के भगाए रही गरियाई के। भाई हमार आए, वहू का ना ये दाना पानी पूछी। कथू के इनकी अकिल बाय कि नाय? छोटकी दुल्हनिया, का आय अम्मा, बड्डा मा से आई गयू? हाँ, आई तो गयन। अम्मा, खाना परवसी खाबू? ए, पहले से तू अघुआई दे हो, का खाना खवाबू? हाँ अम्मा, वही तो हम तुहे खबावो ना आई दिहन, कैसे अघाई गयू? अरे बकलेंठा, ई बतावा, का करे ललकी भगाए दिही हो? आए रही ही जब कमरवा लइके। टोला पड़ोस का मनई आवे त उनका गरियावे चाही, धक्का मार के भगावे चाही। वही तो कहे रहू अम्मा कि टोला पड़ोस का मेहरारू के आवे तो का घर में बैठे ना दिहू, बैठ के बतलायू ना, नहीं तुम्हें सिखाई दई है। और का अम्मा, सही त कहत बा छोटकी, तू ही तो कहत रही हो कि टोला पड़ोस का केहू मेहरारू आए तो से बोलियो ना, ओका उठाई बैठाई ना। मोटका, तू बीच में ना बोला। ई बतावा, तुहे इतना नाई जनात कि दुआरे मुहारे नात बात आवे तो कम से कम बहरे निकरी जाई। हमार भैया आए रहे बम्बई से 5 साल के बाद, और आधा घंटा ले दुआरे खड़ा होइके चिल्लाने हैं, और तू बहिरे नाई निकरियो कि निकर के उनका दाना पानी तक दइ दिया। ए, ना दाना पानी दे होतू, कम से कम हाल चाल पूछ ले होतू, बैठाए दे होतू, तब्बो कहित। कवन मामा अम्मा? अबहीं आधा घंटा पहिले आए रहे भैया हमार, यही गोहरावत रहि गए, लेकिन बोलिउ ना है तू। अरे अम्मा, हम तो कही गउँवा कौनो लफंगा हुआ आए बा, वही के मारा हम ना निकरेन है। हाँ? तू ही तो कहत रहे अम्मा कि हमरे गाँव का लड़के बड़ा छिछुआरा है, बड़ा आवारागर्दी करत है, यहर वहर घूमत रहत है गली गली, और दुआरे मोहारे अइहें तो निकरिउ ना। तो हम तो जानी यही गउँवा मा के कौनो लोफर हुआ टहरत घूमत आए बा। ए हमरी मैया, धन्य हुआ देवी, धन्य हुआ। कैसे हम तुहका समझाई, कैसे हम तुहे सिखाई, हम तो अपने लागत बा पगलाए जाब। काहे अम्मा, गलती होइ गई का? अरे हमार नानी भैया हमार आए रहे, उनका दानो पानी नाय पूछिउ, हालियो चाल नाय पूछिउ, वही रिसिया चला गए। के पूछत यहाँ कुछ गलत होइगा? सुना दुलहिन, जब केहू दुआरे मोहारे आवे तो वसे अच्छे से बोले, ओका बैठावे और दाना पानी करावे, हाल चाल पूछे। दुआरी केहू आवत वसे बहुत प्रेम से बोले के चाही, ओके स्वागत सत्कार करे के चाही। ठीक बा अम्मा, अबकी गलती होइ गई, अब ना गलती करब। हाँ, अब ध्यान देहे रही। अरे हे बड़की दुलहिनिया, हम तो समोसा वमोसा खाए ही, हमार पेट भरा बा, भाई खाना वाना ना खावे। अब चली चनक साग खोटी लाई दोनों मिला। आज चनक साग बने संझा के। ठीक बा फिर अम्मा, चला, हमरे ना भूख लाग बा, समोसा वमोसा खाए है खूब हुमुक के। ए दुलहिन, हमरे सब जात है, और जतनी बतिया तुमसे बताए ही ध्यान रखियो। ठीक बा अम्मा, अब हमरे ध्यान रहे। हमार बूढ़ा कहे हैं कि दुआरे मोहारे केहू आए तो वसे बहुत प्रेम से बोलियो और अच्छे से ओकर स्वागत सत्कार किहियो। अब ऐसे हम करब। काकी, ए काकी, अरे ए काकी, काकी कहूँ गए हैं का? भौजी तो होबे करिहें। बड़की भौजी, ए बड़की भौजी। लागत बा केहू आए बा का? भौजी। अरे आवा भैया, के हुआ? अरे भौजी, हम तोहरे पड़ोसवा मा के हुई, आए हई फरुहा आने, वो फरुहवा आपन दे देती। अरे भैया, आवा पहिले बैठा, कुछ दाना पानी करा, कुछ बोला बतला, हाल चाल बतावा आपन, तब वही लागे जाया। अरे बड़ी नीक भौजाई हैं, ये तो बहुत प्रेम से बोलाथिन। अरे नाही भौजाई, कहूँ दूर का ना होई, यही बगलिए तो होई। खाना वाना खाए क हम आवत हई, लावा फरुहा दइ दिया, जाई। अरे गजब बाटे भैया, हमरे दुआरी आए है तो तुका ऐसे जाए दिया भाई, बिना हम दाना पानी किहे जाए ना दिया भाई। बैठा तू पलगवा पे, हम जाई पानी वानी ले आई, कुछ जलपान वलपान कर दिया तब जाया। अरे वाह, यतना बढ़िया इनके घरे स्वागत सत्कार हुआ, हम तो जानता ही ना आए रहे। चला कौनो बात ही नहीं ना, भौजाई तो एक नंबर बिया एकदम। लिया देवर जी, रसगुल्ला खाए के पानी पिया। अरे वाह, अहो भाग्य हमारे जो हम इनके घर पधारे, हमका तो पता ही नाही रहा कि इनके घरे रसगुल्ला मिलत है। बतावा, टोलो पड़ोस के मनई केतना बढ़िया खातिर भाव करती हैं, तो नाते रिश्तेदारी केतना आदर भाव करती होइहैं। वाह। अरे भैया, का सोचा था, लिया छनवा खा, जाई पनिया ले आई। अरे अम्मा, ई महरिन के बेटउआ हियाँ का करत बा अपने घरा मा? अरे हमरी मैया रे, ई पलगवा पे काहे बैठाए बा एका उहो घरा मा? लिया खा भैया, काहे शर्मात हा? वैसे एक बात कही भौजी? हाँ, कहा देवर जी। ए भौजी, तू एकदम एक नंबर लागती है, एकदम लल्लन टाप। अरे देवर जी, तुहू तो एकदम हीरो माफिक लागत है, एकदम जैसे अजय देवगन। हे भौजी, अगर तोहार बहिन वहिन एक्कौ खाली हुए तो हमरौ बियहवा अपने वरिया करवाई दिया। राम धे तोहरिन खान दुलहिन हमहू लइके आउब। तू एकदम हमका बहुत नीक लागत है। अरे हे दहिजरा का नाती, पुरबाहा का पूत, यहाँ आए के कोठरिया में बैठ के हमरे पतोहिया के पटरी आवत है। उठ हैया काटे उठ, भाग हमरे घर से भाग। का भगवती माई पकड़े, पलगा बिछाए के बैठा यहाँ, पलगा पे गोड़ धई। निकर हैया काटे निकर, निकर हमरे घर में से निकर। काकी, हम नाई बैठत रहे, नहीं तोहार पतोहिया जबरदस्ती हमका बैठाइन, कहिन बैठा भैया बैठा। पतोहिया खबर तो हम बाद में लिया, पहले तो निकर, निकर जल्दी हमरे घर में से निकर। दहिजरा का पुताऊ, बलाए के बैठाए दिहे दिए, सिंहासन पर चढ़ के बैठी गए। तुहे ना जनात बा, अबहीं नई नई दुलहिन बाटे, कोठरी में बैठ के तू जाके बतलात है। जा दाई, एक्कौ रसगुल्ला नाई खाए के पायन, काजी कहाँ से बूढ़ा पहुँच गई आई। जात है कि खवाई तुहका रसगुल्ला? आ कहो नानी, तोहरे कुछ दिमाग अकिल बा कि नाई ना, कि एकदम से गोबरे भरा बा तोहरे दिमागवा में? का होई गए अम्मा? का करे एका लफंगवा घर में बैठाए रही हो? अम्मा, तू ही तो कहे रही हो कि दुआरे मोहारे जे आवे ओका अच्छे से बैठावा करा, वसे अच्छे से बोला बतियावा करा। जा पगलियठा, एकदम निज पगलियठिन है तू। अउ छेना वाना का करे खवावे जाती रहो, जैसे लागत बा घर का दामाद आए रहे। तू ही तो कहे रहो बूढ़ा कि केहू आए जाए तो ओका बिना दाना पानी कराए जाए ना दिहो। मारा हम गए रसगुल्ला वसगुल्ला लइके आए, कहे रसगुल्ला खवाए पानी पियाए दी। हाँ अम्मा, एकदम सही करी, छोटकी एकदम सही किहिस, ये ऐसन तो तू कहे रही हो। अरे हमरी मैया, का बताई बहिनी, जवन पतोह पाई गई एकदम से मारे बा पगलुआई देहे बा। इनका समझावत समझावत बहिनी हमहीं एकदम से समझ गएन। अब इनका हम कुछ ना कहब, इनका जवन मन कहे तवन करिहें। हाँ, नाही तो जवन इनके माई सिखाए वही है, जवन इनके सहूर होए उहे करिहें। अब हम कुछ ना कहे जाबे इनका। सही बात बा बहिनी, पतोहन के ऊपर ज्यादा रोक छेक नाई लगावे के चाही, ना इहे दशा हुअत है। हाँ बहिनी, हमार बड़की पतोहिया सही कहत बिया। बाकी वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक जरूर करत जायो। वीडियो कैसी लाग कमेंट में लिख के जरूर बतावत जायो। और ऐसे ऐसे मजेदार वीडियो देखे के ताई हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जायो बहिनी दीदी लोग। चलत है भैया बहिनी, फिर आउब ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो लेके। तब तक आप सब जने स्वस्थ रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल cartoon comedy channel. Tata, bye bye.